जगाए हारी बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई। बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई। अरे बड़की जिज्जी, रहा दे तू कंडिया पाथै का, अब हम पाथि ना दीत। अरे त का भा छोटका, हम पाथि दिहन त? हाँ, नाहीं त तसलवा भर के धरे रहू गोबर, लाके फेंकिन दे रहे, खाली पाथे पाथे कर। हाँ, हम कहन लावा हाली हाली फटाफट पाथि दी। जा देखा छोटका, तुमका और कौनो काम करे के कइली, हम अब पाथि लिए भाई कोले। और काव करे के बा बड़की जिज्जी, है बर्तन मांजे धोवे के रहा, मांज धोए के आवत है, और काव करे के बाटे? खाना वाना खाई ले है, बर्तन मांज धोए ले है, कपड़ा लत्ता धोए ले है। अब कुल काम से छुट्टी पाए रहन, हम कहन जाई अब कंडिया पाथि ली, तवन तू आए के जुटी यहाँ पहले से। अरे छोटका, खाली बैठी रहन, हम कहन लावा पाथिन ली कंडिये। ये बड़की जिज्जी, भजनिया काहे बंद कइ दियो? इतना बढ़िया कढ़ाए रहे हो, गौती नहीं? गावा जिज्जी, गावा, राम दे, बड़ा नीक लागत रहा ई गनैया हम सिखवैया है जिज्जी। जगाए हारी बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई। अरे गंगा जगावई, यमुना जगावई, हाँ, गंगा जगावई, यमुना जगावई, अरे सरयू जगावई, सरयू जगावई, लहर मारी बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई। सरयू जगावई, लहर मारी बम भोले ना जागई, जगाए हारी बम भोले ना जागई। राम तो बड़की जिज्जी, मजा आया, एक गजब भजन रहा, बहुत नीक लागा बड़की जिज्जी, बड़ा नीक लागा। अब तो हमरे कुल याद आइगा। अब कहूँ गावे के रहे तो बड़की जिज्जी, इहे वाला गौनई हम गाउबे भगवान भोलेनाथ के। कौनो बात ना ने छोटका, जब याद होइगा फिर गायू अब। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, गाउब तो हइये। अरे मोरी मैया रे मैया, गजब देवरान जेठान मा पटरी जमत बा दादा। अब कहाँ कई कंडी रहि गवा बा छोटकी, अब जात है, कौनो काम करे के हो जा दिया को करो। अब हम कंडिया वंडिया ई पाथि लिए भाई, ये तू टेंशन ना लिया। अच्छा ठीक है बा बड़की जिज्जी, दू चार कंडी और बचा बाटे, हाली हाली पाथि लिया, तब तक जाई हाँ अपने कलुआ के कपड़वा धोए दी भी है। हाँ, हाँ, जा छोटका धोए लिया, अब हम एका पाथि लिए भाई। अरे हमारी मैया रे मैया, गजब यहाँ दोनों मिलके देवरानिया जेठानिया कुली काम आराम से कई लिया थी, हाँ। कहिया इनके घर में झगड़ा झंझट नाई हुआ था। एक ठो हमरे देवरान बिया बहिनी, एकदम पटरी नाई खात है कि एकदम पटरी खात हुआ है, हरदम हमसे बाजा करत है, हरदम बाजा करत है। राम दे बहिनी, कहत है बिना झगड़ा करे वकरे खाना नाई धंसत है कहियो कि खाना धंसत हुआ है। 24 घंटा हमसे बाजतिन रहत है, 24 घंटा। अलगे होई गवा तब नाई वकरे रहा ऐसी हुआ था। खन कहे हमार यही ले लीन, खन कहे हमार वही ले लीन। या बहिनी कुछ नाई ले रहत है, तब झूठ है हमका कहत है। कहियो कुछ हमार नुकसान कर दे, कहियो कुछ हमार नुकसान कर दे। भैया के देवरान जेठान इनके दुइनो जनी है बहिनी, इतना पटरी जमत है, इतना बढ़िया पटरी जमत है दोनों जनी में कि काहे का बताई बहिनी। पूरा गांव भर में टहर लेबू, ऐसे कहूँ जोड़ीदार मिली है ना देवरान जेठान है। कौनो भी काम रहत है तो दोनों मिली मिली जुली के बढ़िया कई लियथिन हंसी खुशी। चिल्ला पुआ करबे नाई करतिन कुछ, केहू का पता ही नाई चलत है। यनहन दोनों का ऐसे खुशी दिया के ना, हमारे तो एकदम चैन ही नाई परत बाटे। जहुली कि इनके दो जनी में काटा जो होई ना जाए ना, तहुली का हमारे चैन ना आए। ए बहिनी, देवरानियन जेठानिया के तो बतिया ही छोड़ दिया। आ तीनों भाई इतना बढ़िया मिली जुली के रहत ही ना, इतना बढ़िया मिली जुली के काम कर लिया थी कि केहू कुछ पता ही नाई चलत है। राम दे बहिनी, ऐसे मेरा जोड़ी बाटे कि काव हम कही। परिवार का तो बहिनी काव हम बताई, एकदम राम लक्ष्मण सीता और कैकेयी सुमित्रा सब एक ही घर में आया हैं। जान ले सब रामे का फैमिली हुए, रामे के। ये बहिनी, राम दे कहत है कि अबहीं हमारे एक ईंटा धारा ना है ना कि हमारे घरे एक ईंटा धारा हुए। आ या करे मटकी के तो एकदम महला लहराता बाटे, दो दो तीन तीन मंजिला बनवाई ले है बाय। अरे बहिनी, मटकी के बाय काव ना है, रुपया पैसा बाटे, घर दुआर बाटे, खेत बा बीघा का बीघा, 20-30 बीघा, और बड़की गाड़ी ले हैं चार चक्का वाली। ये बहिनी, काव ना है ना, हम तो गजब देख देख एकदम तरस जात है, तरस। दिन दुगनी और रात चौगुनी तरक्की करत यहाँ इन्हन कुल घर है। राम दे बहिनी, इन्हन के खुशी हमारे देखी ना जात बा, इन्हन के तरक्की देखी ना जात बा हमारे। और हम कसम खाए लिया थई, जब तक इनके दो जनी में कटा जुझ होई न जाए ना, हम कौनो न कौनो तरकीब लगावा करबै कि दोनों जनी में कटा जुझ होई जाए खूब जम के, आ दोनों जनी में अलगा बिलगी त जरूर होए, और बिना अलगा बिलगी कराए हमहू मानब ना। बस बहिनी, तोहरे सबसे बताइ देती, बस खाली देखत जा, इनके दो जनी में ना एक दिन हम अलगा बिलगी करवा दिहन ना, त हमारा नाव चटकीला ना है। अबहीं त दोनों मिली इकट्ठा हैं, अबहीं त हमार दाल गले वाली नहीं, नहीं है। जब ये अलगे अलगे होइ जइहैं ना, तब फिर आपन दाल गलावे की ताईं आउब। अबहीं ऐसे बहिनी कुछ बोले लायक नहीं ना, मौका देख के तब चौका मारब। लिया बहिनी, कंडी वंडी पाथ के पायन छुट्टी। अबहीं खाना वाना नाय खाए है, जाई हाली से नहाई धोई ली, फिर वही लागे खाना वाना खाई। अब अबहीं तो एतना घाम खुला बाटे, अबहीं घासी पाती जाए लायक नाय ना, संझा के जूनी जाब घासी वासी का। अरे रहे देती छोटका दुलहिन, परेशान होए का, अबहीं ओतना हमार गोड़ वोड़ नाय पिरात बहिनी। अरे त का भई अम्मा, यहाँ परेशान होए वाली कवन बात बाटे? अबहीं जबले हई तबले जौन बाटे गोड़ वोड़ दबाई दी, हाथ वाथ दबाई दी, मीज दी। और नहीं 4-5 दिन के बाद हमहू बड़की दीदी रहबे न करबे, चली जाबे नेउते, त फिर तहार गोड़ वोड़ के मीजे? अबहीं छुट्टी पाए है त जौन बाटे मीज उज दिया थई। हाँ, अउर का अम्मा, कवन कहीं हमरे सबके झांकर घटी जात बाटे। अब बूढ़ पुरनिया मनई के सेवा पाती करब हमरे सबके कर्तव्य बाटे। वैसे दुलहिनिया कहिया जाए का बा नेवता तोहन का? अरे अम्मा, अबहीं 3-4 रोज का टाइम बा, 3-4 रोज के बाद तब जाए का बा। 3-4 रोज बचा बा? हाँ अम्मा, 3-4 रोज के बाद तब फिर जावा जाए, अबहीं ना। माई नहीं के तो 3-4 रोज बादे बताए होती, का करे अबहीं बतावे लागी हो। का भई अम्मा? छोड़ा हटा, हमका जाए दिया। जाई तोहरे सबकी तरह कपड़ा लत्ता खरीद लाई, 4 रोज बचा बाटे, 4 रोज में का का तोहरे सबकी तरह जुहाए पाउब हम। और पहले तोहरे सबका नहीं बतावे के रहा, बोले हम साड़ी वाड़ी खरीद लाए होते हैं। अरे भगतिन अम्मा, तू का जाने का साड़ी वाड़ी खरीदे जाबू है, नहीं तो मने जब जब हमरे सब नेवता जाबे तब तब तू साड़िया खरीदबू हमरे सब की ताई। अबहीं पुरानकी उरानकी धरी बाई अम्मा, कहाँ केतना खरीदबू हमरे सब के लिए? हाँ, और का अम्मा, बड़की जीजी सही कहा दी है भाई, पहले जौन धरा बाटे कुल, पहले वका पहिर पहिर खतम करा था, फिर वही लागे नई खरीदी। हाँ, नई नई खरीदे रहबू तो फिर नई नई पहिर के रहा था, पुरानकी का हुए धरे धरे। और का अम्मा, भाई परविया तो वतना ढेर के खरीदे रहू, चार साड़ी इकट्ठे खरीदे रहू, और फिर करवा चौथिया के तीन ठवर खरीदे रहन, एक ठो तोहरी ताई और दो ठो हमारी ताई। उ का ना बूढ़ा दू दू बक्सा भरी भर धरा बाटे साड़िन साड़िन से, कहाँ ले साड़ी पहिरा जाए, केतना पहिरा जाए? अरे भक्ति दुलहिन तोहरे सब है नहीं था, मने नया नया मॉडल के साड़ी निखरा बाटे आजकल, और तोहरे सब उहे पुरानकी डिजाइन वाला पहिर के जाबू। यही दुआरन पर बैठी रही थी, यही दुआरन से लाखा करी थी, जतना मेहरारू आवत जात है, सब ही नई नई मॉडल के, नई नई डिजाइन के पहिर पहिर जात ही धोती, तोहरे सब कहत हुआ पुरानकी वाला पहिर के जाबे। हटा भागा तोहरे सब, हमका जाए दिया बाजारे, और दू दू साड़ी जाते तोहरे सबकी ताई ले आऊ बढ़िया नए डिजाइन वाला। हम जाती बाजारे दुलहिन, तोहरे सब जनी खाना वाना खाए लियो अपन टीएम से, ठीक बा? तनी हमरे सबका फैशन के चिंता नाहीं रहत है, वसे ज्यादा तो हमरे बूढ़ा का रहत है। हाँ, मने नीक नीक हमरे सबका बूढ़ा पहिरावे चाहत ही। हाँ, सही कहत है बड़की जीजी, बूढ़ा अपनी ताई भले न लिए एक साड़ी, लेकिन अपने सबकी ताई हमेशा लिया करत ही नई नई डिजाइन वाला साड़ी। जान थे ललकी, इहे जान ले, अपने सबके बहुत अच्छी किस्मत रहा, जौन ये सब बूढ़ा मिली अपने सबके। हाँ, राम धलाल के बहुत नीक बूढ़ा पावा गा बा, बहुत नीक। हाँ बड़की जीजी, भगवान करे ऐसन बूढ़ा सबका दिए। अच्छा ये छोटका, अब हम जाते ही खेते जाई, देखी भुट्टा वुट्टा नहीं तो कोदइनिये खाए डार दिए हैं। हम जाते ही खेते और तू अपन ही घर दुआर देखे रहे, कुकुर बिलार आवे जाए, केहू किया जाए वायु ना, ठीक बा? अच्छा फिर ठीक बा बड़की जीजी, जाती है तो जा देखी आवे एकदम एकला पक्का। और हमहू अब तक कुल काम वाम करके छुट्टी पाए गए, चलते ही देखी एकाठू कपड़ा उपड़ा धरा हुआ सिली ली। हाँ ठीक बा छोटका, फिर जौन काम करे को, यहीं महारे बैठ के कइ लिया अपन, जौन सिलाई कढ़ाई करे को है। ठीक बा जीजी, फिर जा। बड़की जीजी तो गइन खियाते, अब बूढ़ा गई बाजारे। अब हमहू खाली बैठी ही, लावा एक ठो कपड़ा वैसे ली डारी। हाँ बहिनी, धरे है ब्लाउज कपड़ा, एक ब्लाउज हमार बाटे, एक ब्लाउज बा बूढ़ा का है, दो ठो सिले के बाटे, अब सिल के हाली हाली खतम कर दी, छुट्टी पाई। लिया बहिनी, अब ललकी परी अकेला है, अब मौका मिला बा, मौका पाए के अब चौका मार दिया था। चली देखी हमार दाल गलत है हियाँ कि नाय। गले वाला मौका तो देखात बा हमें। अरे आ ललका दुलहिन, ललका दुलहिन है वो। ई के आ बहिनी आए गवा देखी ता। अरे ललका दुलहिन हम होई चटकीला, तोहार पड़ोसिन। अच्छा, त मने चटकीला जीजी हुआ, और कहा चटकीला जीजी? कैसे आयु? कना काम वाम रहा का हमसे? और बताओ जीजी, खाना वाना खायु? हाँ ललका दुलहिन, खाना वाना खा लिया, हमार कब्बे ना खाना पीना होई गवा। बस इहे जान ले कि दिन रात तोहरे चिंता में खाली रही थी, और कुछ नाय। हमरे चिंता में? अरे चटकीला जीजी, जवन मजाक करत है तू तो। हमरे घरे यहाँ बहुत मनई हमार चिंता करे वाले। तोहर कौनो जरूरत ना हो चटकीला जीजी, तुमका टेंशन ले कौनो जरूरत नहीं है। अरे ललका दुलहिन, इहे बातिया तू समझ गई होती अपने, त फिर हम का करे तोहरे घर आउबे करित, तू से बतावे। का है चटकीला जीजी, मने कौन बात ही बात है ऐसे? अच्छा ललका जीजी, हमका एक बात ही बतावा, उ जन महाराज दो ठो बेटा हमारे खेलत हैं के दहरा भाई, एक ठो मोट मोट के बाटे, बढ़िया गोल मोट वाला चेहरा बाटे, भरा भरा बढ़िया गोरहर गोरहर बाटे, आ एक ठो बाटे पातर पातर लौंडा, चिट्टा चिट्टा, एकदम ओकरे हड्डी न हड्डी बाटे, का जानी के बेटा बाटे। आ उ जन मोटका लौंडा बाटे, तोहरे तो बेटा बाटे, कोहा ललका बहिनी? जा हो चटकीला जीजी, ये पड़ोसिन में रह के जान बाटे, हमरे गदहरन का ना चीनी पावत है। उ जवन मोटका वाला लड़कवा बाटे ना, उ तो हमरे जेठानी के बेटा बाटे। आ जन पातर पातर बा, उ तो उ हमार बेटा बाटे। अरे हमारी मैया रे मैया, हमका आज तक पता ही नहीं रहा बहिनी कि टिड्डहवा तोहार बेटा बाटे। तब अरे ललका दुलहिन, तोहार बड़कऊ जन बाटे, हर महीना में डब्बा का डब्बा कंपलियन लइके आवत हिन, अमूल स्प्रे दूध लइके आवत हिन, चमन परियत लइके आवत हिन, आ बहुत चीज तो काजू बादाम लइ लइ आवत हिन, त काहे ना तू अपने बेटौना खवाउती वही माँ के? जा हो चटकीला जीजी, गजब मजा करे। ई कुल हमरे घरे नाहीं आवा जीजी, हमरे घरे उहे खाली दुइ ठो भैंसी है और दोनों दूध दिया थी। तो उहे दो दो गिलास दूध पिया थी ना हमरे दोनों के दहाड़े। हाँ, और वस बहरी चीज वाला कुछ नाहीं खाती पीती। जौन तू बतावत है कंपलियन, च्यवनप्राश, धका धका, गरम भैंस, ई कुल हमरे घरे नाहीं आवा चटकीला जीजी। अरे नाहीं ललका दुलहिन, तुमका हमरे ऊपर विश्वास नाहीं ना? अरे बहिनी, हम अपने आँखी देखे हई, हर महीनवा किराने दुकानिया पे जाई थे, जब सामानवा ली थी ना, तो तोहरे बड़काऊ जात थे, डब्बा का डब्बा कंपलियन लिया थी, च्यवनप्राश लिया थी, काजू, बादाम, किशमिश, ये कुल तो हर महीनवा ले ले आवा थी। और तब तो कहत है कि हमरे घरे कुछ अउबे नाहीं करा था। मने ये कुल जौन खरीद खरीद लेके आवा थी, तोहरे बेटौना के नाहीं खवाउते का? अरे हमारी मैया को चटकीला जीजी फुरे कहा दिया है। हाँ, तो अवर का हो ललका दुलहिन, हमका लागत बा जौन तोहर बड़काऊ कुल खरीद खरीद लेके आवत है डब्बा का डब्बा ना, ई मोटकी जवन बाटे कुल धाई लिया था तोहार जेठानिया। हाँ, खाली अपने बेटौना खवावत है जब अकेले पारत वके बेटौना, अब तोहरे बेटौना का नाहीं दिया थी ना कुछ। नाहीं तो अगर तोहरे बेटौना का खवावत होतिन तो तोहका पता ना चलत। नाहीं हो चटकीला जीजी, ऐसा नाहीं है हमार बड़की जीजी, जवन भी खवावत, जवन चीज भी खवावत पिया होतिन तो दोनों लड़िका खवावत ही, ई नाहीं कि खाली अपने बेटवा खवावे। हमार बड़की जीजी मुँह का नाहीं है जैसे और कोई मेहरारू रहती ना। हमार बड़की जीजी दुइ आँखी नाहीं कहत करती, यक्का आँखी से देखा थी दोनों बेटवा का। जा हो ललका दुलहिन, हम जानत रहन, हम जानत रहन तू हमरे बतिया के विश्वास ना करबू, लेकिन हम तो सोचन लावा एक दाईं बताई दी। अच्छा ललका दुलहिन, हमका एक बात ही बतावा, दुधवा दुधवा तरा लगाए हैं, जवन दोनों भैंसिया हैं, तो भैंसिया क्या लगावत है वजह? चटकीला जीजी, तू तो जानती नहीं है, इतनी बड़ी हमार फैमिली बाटे, खाना वाना बनावत बनावत हमका दिन से दोपहर होई जात है, तो हम तो हमेशा वही चूल्हे में घुसरी रही थी, खन खाना बनाई, खन बर्तन मांजी धोई, ये कुल में हम भिरान रही थी, तो उतना छुट्टी ना पाई कि चली हम दूध गारी, तो वही हमारे जेठ और जेठानी दोनों जने मिलके गारा थी। अरे ललका जीजी, हम अपने आँखी देखे है, जब सरियवा पे जात हिन, तोहार जेठ और जेठानी जात हिन दूधवा गारे ना, तब देखी तो एक बाल्टी जब दूधवा गारी लई है, तब के एक लोटा हचक के दूध निखारी लई है, और तब के अपने बेटौना के वहीं ताजे ताजा पिया दिया थी दूधवा। और राम दे कहत है ललका बहिनी, जब तोहार बेटौना पहुँच जात कौनो मौका पे ना, तब ओका मार के झट से भगाए दिया थी। कहत ही, "जा चला जा हियाँ से, तू का करे दूध पीबा, का करबा तू दूध पी के? हाँ, टिड्ढा ऐसा हया।" अरे रे मोरी माई, सही कहत है चटकीला जीजी। नहीं चटकीला जीजी, ऐसा हमार बड़की जीजी ना आया है, ये तो करी है ना हमार बड़की जीजी। इहे तो सगरो कमियवा बा ललका बहिनी तोहरे अंदर, इहे सगरो कमी बाटे। हाँ, हमरे बाती तो विश्वास करबू ना तू। तोहरे सरिया के बगल हमारे सरिया बाटे, तो हम वही अपने सरिया में खड़ी होई के लाखा करी थी, ताका करी थी। हाँ, आ जानत तोहर जेठानी का कहत रही ही? का कहत रही चटकीला जीजी? तोहर जेठानी तोहरे बेटौना कहत रही नी कि आज के बाद यहाँ देखाए ना पड़े सरिया पर, हाँ, जब हम अपने बेटवा के दूध दिया पाए, तो बहुत हरदम लाखा करत है। जैसे डांटत रही जीजी, हम देखियन अपने आँखी। कहत रही, "तोहका कौन पुलिस दरोगा बनाए के बाटे? मार दूध, दूध रटे यहाँ। वह एक गिलास मिला था, एक गिलास वह पिया करा बस, हाँ। और ज्यादा मिले उले ना तू है। हमार बेटवा एक लोटा और एक गिलास पिए।" कहत रही, "अपने बेटवा के दूध पिया पिया मटुआवत है, हमार बेटवा पढ़ी लिख के दरोगा बने। आ तोहका का करे बाटे? तू टिड्ढा है, इसका है, ये खेती बाड़ी करबा, ये घास छलबा और का करबा?" हाँ ही रे मोरी मैया, सही कहत है चटकीला जीजी, हमारे तो विश्वास है नहीं होत बा गजब। हाँ ही रे मोरी मैया। ये ललका बहिनी, देखत देखत हमारे बर्दाश्त के बाहर होई गा, हमारे पचा तो नहीं रहा एकदम। यही के मारे हम तोसे बतावे चली आयन, कहे लावे एकदम कही। भाई जब तू नहीं मानती है तो ना माने, हमार का बाटे, हमार जितना हक रहा उतना हम तुका बताए देन भाई, जवन अपने आँखी देखेन। ऐसे ललका दुलहिन हमका ई बतावा कि जवन ई कुल बतिया हम तुसे बतावत हई, या का बताए हमका कौनो फायदा मिले वाला बाटे? नाही, नाही, चटकीला जीजी, इहो बात ही बाटे, लेकिन हाँ, तब ललका दुलहिन, ई तो बाई ना कि हम तुका ई कुल बातें बताई दिहन, त हमका लड्डू बर्फी मिल जाए, ना तो 1500 रुपया मिल जाए। बस ललका बहिनी, जब केहू ढेर अंधियर करत है ना, त हमरे बर्दाश्त के बाहर होइ जात है। हाँ, हमसे देखी नाहीं जात है। अब जब रोजे रोज इतना अंधियर देखत रहे ना, त हमरे पचा ना, एक मारे हम कहे लावा एकदम ललका बहिनी से बताई दी। अरे ललका दुलहिन, तू तो है एकदम भोली भाली मासूम, तुमका कुछ पता है ही नहीं ना। और तहार जेठ, तहार जेठानी तोहरे साथे केतना गद्दारी करत है ना, ई तुका कानो कान नाहीं खबर हुए पाए, कानो कान नाहीं। ई बात तो खाली हम ही जान पावत है। अब तोहरे आगे ललका दुलहिन, तहार बड़काऊ और तहार बड़की जीजी जेतना मीठी मीठी बोला थी ना कि तू पता ही ना पाउबू। अब पीठ पाछे इतना बुराई करत ही ना, इतना बुराई करत ही ना, कि तुसे कुछ कहा ही लायक नाहीं। राम धे ललका दुलहिन, इतना गद्दारी तोहरे साथे करता है, इतना गद्दारी तोहरे साथे करता है इनके तू जने ना, कि तो कभो सपने में ना सोचे हुआ उसका सपने में। अच्छा? एक बात और सुना ललका दुलहिन, ध्यान से सुना एका। हाँ, हाँ, बताओ चटकीला जीजी, कवन बात है? अब देखा ललका दुलहिन, तहार मनसेधू सऊदिया में गवा है, सऊदिया में बहुत पैसा कमात है। और ज्यादा ना कमात हुई है तो कम से कम एक साल में तो 4-5 लाख रुपया तो कमाते हुई है। अब ऐसे कम तो भाई कमाई है ना। हाँ, हाँ, चटकीला जीजी, 5 लाख ना है, वैसे ज्यादा भाई कमाई लेत ही, 7-8 लाख रुपया लगभग। अच्छा, अच्छा, चला ठीक बा बहिनी, जवन भी कमात होइहैं, तो मने पैसवा भेजत हिन तहारे आदमी, तो केकरे लगा भेजत हिन, तोहरे खाता भेजत हिन कि बूढ़ा के? नाही, नाही, चटकीला जीजी, हमरे खाता पर नाही भेजत है, उन्हीं बड़कऊ खाता पर भेजत है। उन्हीं बड़कऊ खाता कुल पैसा भेज दियत है, जवन भेजे के होए, जवन बाटे खेते बारी में खाद पानी के जौन खर्चा लागत है, उहे बड़कऊ निखारी लिया थे। आ जौन घर परिवार में खर्चा लगा, गैस लावे के होए, नहीं राशन पानी लावे के होए, हम खर्चा कर दिया थी। आ नहीं तो वैसे पड़ा रहत वहीं अकाउंट पे। बस ललका दुलहिन, इहे तू गलती करती है, यही तुमका समझे के चाही, तू समझ ही नाहीं पावत यह जवन। तुमका तो ई लागत बा कि जवन तहार आदमी पैसा भेजत है तोरे बड़कऊ के अकाउंटवा पर, तो तुमका लागत बा कि उन्हीं के अकाउंटवा पैसा पड़ा बाटे और खेते बारी में जवन खर्चा लागत बा, ओका निखारा जात बा, आ जवन राशन पानी के लागे, ओका निखारा जात बाटे, और कुल वैसे पैसा पड़ा बा। हाँ चटकीला जीजी, हाँ। त इहे तो सबसे बड़ी गलती करती है दुलहिन तू। उ पैसवा जानती है, हाँ? तोहरे बड़कऊ के खतवा मा से ना अपने में ट्रांसफर करवाइ लिया था तहार जेठानिया। अरे मोरी मैया रे मैया, ई का कहत है चटकीला जीजी तू? तब का हो ललका दुलहिन, हम जानत रहन तू विश्वास ना करबू। अच्छा मुँह ना बावा, जानी कि नाहीं? ओहि दिना हम सरियवा पर गई रहन त देखेन जब तहार बड़कऊ और तहार जेठानी दोनों जने दुधवा गारत रहिन त वहीं बतलात रहिन कल्ले कल्ले, लेकिन त हम सुन लिहन है। का बतलात रहिन हो चटकीला जीजी, का बतलात रहिन ही? अरे तहार जेठ बतलात रहे हैं तोहरे जेठानी से, कहत रहे हैं जौन हमरे अकाउंट में कुल पैसवा बाटे, चुपे चुपे जौन बाटे तोहरे अकाउंट में ट्रांसफर कर दी, त फिर वही लागे बतावा जाए। बहिनी तू इतना भोली भाली, इतना सीधी साधी है कि हम तुमसे का बताई, तू एकदम हई लेकिन पागलिन, अब कहाँ ले तुमका समझाई, कहाँ ले तुमका ज्ञान दी। बतावा ले ललका दुलहिन, कहाँ तू इतना सुंदर, इतना नीक और इतना भोली भाली सीधी साधी है, अब कहाँ तहार मनसेधू इतना रुपया पैसा कमात है, कुल जितना रुपया पैसा कमात है तोहरे वहीं बड़कऊ के खाता पर लगाए दिया थे। तहार जेठ जवन है, इतना रुपया पावे के बावजूद तोहरे दोनों जने के साथे इतना विश्वासघात करता है, इतना विश्वासघात करता है ना दुलहिन कि हम का बताई। लेकिन जवन कहा बा बहिनी, केहू हद से ज्यादा अंधेर करत है ना, तो हमसे अंधेर देख ना जाते ललका दुलहिन, है जानी लिया। यही के मारा हम तोसे बतवइया ना रहे, लेकिन हम कहन कि लावा बताई दी। काहे से ललका दुलहिन, हम तोहका इतना ज्यादा मोहाई थी, इतना ज्यादा मोहाई थी कि यह जान लिया कि जीव से ज्यादा मोहाई थी। हाँ, बहुत मानी थी, बहुत ज्यादा मोहाई थी तुहैं, यही के मारा बतावे आइ गेन बहिनी। हाँ, नहीं तो अगर दूसर केहू होत ना, तो हम ओकर दुआरी झकहियो न जाइत, चाहे ओकर पूरा घर बर्बाद होइ जाए। एक बात यौ ललका दुलहिन, तहार बुढ़िया तीन चार तहार नाई कदर करत है, तहार ये घर में कौनो बैलू बा? कौनो बैलू हो तो बतावा हमका। नहीं चटकीला जीजी, ई बात तो बहुत गलत कहती है। हमार बूढ़ा हमका बहुत मोहात हिन, जीव से ज्यादा मोहात हिन। जितना तू नहीं मोहाती ना, ओके चार पाँच गुना ज्यादा हमका मोहात हिन हमार बूढ़ा। ओहो, जा ललका दुलहिन, तू है एकदम पागलिन मुला। जीव से ज्यादा नहीं तो कुल जतिया मानत ही, है नहीं तो। उ तो ललका दुलहिन खाली तोका देखावे के मारे तोहरे अगवा खाली नाटक करत ही, हाँ। और पीठी पाछे केतना तोहर बुराई करत ही, उ तो खाली हमरे सब जानी थी, तुमका कवन पता। अरे हमारी मैया रे मैया। अच्छा ई बतावा ललका दुलहिन, हर बजरिया के जौन बूढ़ा चटवा चाउमीनिया भरा भरा लेके आवत हिन दो दो चार चार पन्नी, त वका तुमका दिए थिन खाए का? खाए के पावत ही कहियो? तहर के दहरवे पावत ही? अरे जा हो चटकीला जीजी, चाट ना फाट आवत है हमारे घरे, हाँ, नहीं तो नुकसान चीज वाला केहू हमारे घरे खात वात नहीं। अब वैसे भी जेके खाए के मन कहत है चाट चाउमीन ना, तो हमारे सब मिलके घर ही बनाई ली थी बढ़िया अपने मन का। आ देखा जा हो बहिनी, अरे ललका दुलहिन तोसे का बताई कि एक बाजार ही ना छूटे थे कि एक बाजार छूटे हुए, जौने दिन तोहार बूढ़ा चाट चाउमीन, पिज्जा, बर्गर, फुलकी, ई कुल ना लावे। हर बजरिया का पन्नी न पन्नी भरी भर लेके आवत चार छह पन्नी। आ तौने तू कहत है कि लउबे नाई करती। तोहरे विश्वास ना हुए ललका दुलहिन, अब है परसों के बात याटे सुकवा का। हाँ, सुकवा का तोहरे बूढ़ा हमारे अँखिया का सामनवा पाँच पत्ता चाउमीन लिहिन ही और पाँच पत्ता लिहिन चाट और तीन चार ठो बर्गर रहा हमारे जान। हाँ, बर्गर रहा और 2 किलो जलेबी लेहे रहिन, पाया करवा रहिन, मार पाँच छह पन्नी में। आ तब के बजरिया से लाए के तोहरे बड़की जेठानी को नहीं पकड़ाइन ही मटकी का। और हम अपने आँखी न देखे होई त कहाँ? राम दे ललका दुलहिन, हम अपनी आँखी देखे, अपनी आँखी। हाँ, तो अवर का बहिनी? अरे हमारी मैया रे मैया, बतावा ले भला इतना बड़ा धोखा हमारे साथ ही। राम दे ललका दुलहिन, तोसे हम का बताई, तोहरे घरे इतनी अंधेर होत बाय ना, इतनी अंधेर होत बाय ना कि हद से ज्यादा होई जात बाय। हाँ, अगर हमारे साथ ऐसे होत हमारे घरे ना, तो हम अपन घर छोड़ के भाग गए होते हैं। इतना दिन ले रहते थोड़ा ना तोहरी खान। अरे हमारी मैया रे मैया, अब हम का करी चटकीला जीजी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बाय कि हम का करी और का ना करी। ये ललका दुलहिन, तू हऊ एकदम पागल। पागल? वो काहे हो चटकीला जीजी? अरे ललका दुलहिन, तहार मनसेधू इतना पैसा कमात बाटे सऊदिया में, 7-8 लाख रुपया सालाना, त तोहका कौनो चीज कमी बा? कौनो चीज कमी बा, हमका बतावा। जब पैसा है तो सब कुछ है। लेकिन त ये चटकीला जीजी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बाय कि हम का करी। अब तुहिन हमका कौनो उपाय बतावा, तुहिन रास्ता देखावा चटकीला जीजी, हमरे नहीं समझे में आवत बाय। हे ललका दुलहिन, सबसे सरल उपाय इहे बाय कि तू होई जाए अब अलगे। हाँ, अलगे होई जाई? हाँ, तब का दुलहिन, आज बूढ़ा आवे, आजे तू कहि दियो मुँहन पे, हाँ, कहि दियो बूढ़ा हमका अलगे कराई दिया, घर द्वार आपन अलगे करवाई लियो, आपन आधा आधा दोनों जने बंटवाई लियो, और राशन पानी जौन बा उहो बंटवाई लियो आधा आधा, आ खेत बारी सब आधा आधा बंटवाई लियो। अब तहार मनसेधू इतना रुपया कमात है, ये बा कुल पैसा तोहरे दू जने के होई जाए, और खेत बारी जौन मिले तौन मिलबे करे आधा आधा, राशन पानी आधा आधा मिले। बस भलाई एतने में बाटे ललका दुलहिन, अलगे होइ जाबू जान ले सब राजपाट तोहरे होइ जाए, तोहरे लगे ना कौनो चीज की कमी रहे ना कुछ, पैसा का पैसा एतना रुपया रहे, एतना बड़ा परिवार में रहा कौनो जरूरत ही ना, ना, अपन अलगे अलगे रहा जाए, दोनों परानी रहबा और तोहर बेटा ना रहे, तीन जने रहबा, अपन आराम से बनाए खाए लेबू। रुपया पैसा जब बाय भाई तब कौनो चीज की कमी नहीं ना, अपन मौज करी, बढ़िया एंजॉय करी लाइफ। का करई एतना दुनिया भर के बोझ लइके बैठी है एतना बड़ी फैमिली में, पैसा तोहरे मरद का वैसे कुल खतम होइ जात बाटे, और ऊपर से तुमका एतना टहली करे के पड़ जात बाटे यही घर में। अन्ने तहार कौनो वैल्यू बा ना कुछ, बूढ़ा चाट चाउमीन लइके आवत हिन त दियत हिन अपने बड़की पतोहिया का, तुमका तो कुछ पूछबे नहीं करते, पूछे का तुमका आँखियों नहीं देखे पाउती तू। हाँ चटकीला जीजी, तू सही कहत है, यह बढ़िया उपाय बताई हुआ वहीं के हमें। नहीं तो अगर जब नहीं अलगे हुआ चाहे, यही में यक्के में रहे चाहत हुआ, तो फिर हम का बताई बहिनी, तहार जवन जेठनिया बाय ना, तहार कुल चीज ये हड़पि ले, कुल तोहरे सगरो मर्दे कमाही, कुल हड़पि के बैठी जाए, आ तुमका कुछ पता ना चले, ऐसे पागलिन के पागलिन रह जाबू तू। ललका दुलहिन, तू एक बात और नहीं सोचियो। ओ का चटकीला जीजी? अरे दुलहिन, तोहरे जेठनिया के बेटौना सबसे बड़ा आटे ना, और उनके बिटिया सबसे बड़ी बाटे, तब ओकरे बाद तीसरका तहार बेटवा आटे। तो पहले शादी बियाह हुए तो उनके दुई के धारन का हुए कि पहले तोहरे बेटवा का हुए? तो जब उन्हीं के बिटिया बेटवा के सदिया में इतना पैसा खर्चा होई है, तो तोहरे बेटौना के बियाह में का बचे? कैसे अपने बेटवा के बियाह कराउबू? अब देखा भाई, यही कि तो घर दुआर बनावे में पैसा खर्चा हुआ था, आ कि तो हुआ था शादी बियाह में। हाँ चटकीला जीजी, उ तो बात है ये बाटे। सही कहत है चटकीला जीजी, एकदम सही कहत है, एको बात गलत कहे ना यहाँ। अब बस ललका दुलहिन बहिनी, हमका जितना बतावे के रहा हम बताए दिहन, अब बाकी तहार मर्जी, जैसे तहार मन कहे वैसे करा। आ जैसे जैसे तुमका कुल बताएन वैसे वैसे करा, तब तो सुखे में रहबू, ना तो जान ले तहार घाटे घाटा बाटे। हाँ, मुँहे पर हाथे धइ के रोबू, इहे जान लियो, अगर हमार कहन ना करबू तो। नहीं नहीं चटकीला जीजी, जैसे जैसे तू बताए है वैसन वैसन हम करबे। हाँ, एक बात छोड़ब ना। अब तो जवन धोखा खाए गए तवन खाए गए, लेकिन अब आगे और धोखा होई ना देबे। हाँ, पहले तो हम तो जानत रहन कि हमार जेठानी हमार बूढ़ा बहुत नीकी हैं, लेकिन अब हमका सब पता चला, इनके सब का रंग का आए। अरे ललका दुलहिन, अबहीं का इनके सबका जानी पाई। अगर हम असलियत बतावे लागब इनके सब जने के ना, तो ये जान ले 2-3 महीना लागी जाए तुमका सुनत सुनत। हाँ, ये तो जान ले हम जौन कुल बतान टेम्पररी बताए है खाली। अब भाई बताना मौका तो हमका ना है ना कि चली तुमका हम पूरा कहानी सुनाई। एक मारा तुमका साट में बताई दे है। अब तुमका अगर समझे को तो समझ ही जाबू, आ नहीं तो भिखारिन रहे को तो भाई ऐसे यक्के में रहा, हम का करी। नहीं नहीं चटकीला जीजी, हाँ, जवन जवन समझाए हम कुल समझ गए, आ जवन ना समझाए है ना, वह हम समझ गए हैं। हाँ, हम समझ गए, एकदम नीक के समझ गए। अब देखियो चटकीला जीजी, हम जवन ना तवन करब अब। बतावा ले बहिनी, हम तो कही हमार जेठानी हमार बूढ़ा बहुत नीकी हैं। आज हम जानेन इनके सब कलाकारी कि कितना बड़ा हमारे साथे विश्वासघात करती हैं दोनों जनी। आज हमका खबर लाग। अच्छा तो ये ललका जिज्जी, अब हमहू चलत ही अपने घरे, हमका जाए के बा भाई घासी का, ना तो फिर यहीं रह जाबे, यहीं बतलाती रह जाबे। हाँ चटकीला जीजी, जानी खरीदे ना तब मौसम गड़बड़ात बाटे, पानी बरसे वाला बाय। हाँ ललका दुलहिन, वही देख के तो कहती नहीं। आओ सुना, एक बात ये सुना, अगर तहार बूढ़ा कुछ कहे लागिन कि केहू सिखाए पठाए बाटे, तब हमार नाम नहीं लागे के चाही, ठीक बाटे? अरे जा हो चटकीला जीजी, तू हमका का समझत यहाँ? हम भला तहार नाव लियबै? तू निधड़क रहा चटकीला जीजी, निधड़क रहा, हाँ, तहार नाव वाव ना लियबै हम। तो ठीक बा ललका जीजी, फिर हम चलत हई, अगर कौनो दिक्कत परेशानी होए तो हमसे संपर्क कर लिहो, नंबरवा तो हमार हइये होए तोरे लगा। हाँ हाँ चटकीला जी, नंबरवा लिख के धरे है डायरिया में। अब बहिनी हमका रास्ता बतावे के रहा, हम बताए दे है, जवन मन कहे तवन कर। ठीक बा, चला चटकीला जीजी, फिर आजे से हम ड्रामा फैलावत हई। जात तो रहेन आग बारे, लेकिन अब आग नहीं, अब पानी बारब। खाना वाना हम कुछ ना बनाउब, अब वहीं मटका वहीं है, तब आपन बनाइए, अब खाइए सब जने चारों हाथे। आग लगा देहन बहिनी, अब देखा आगे का हुआ था। अरे, अरे, रुका भैया बहिनी, ई रहा देवरान जेठान मा अलगांव के भाग 1। और भाग 2 देखे के ताईं अगर आप लोग अबहीं तक हमरे चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं, तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लिए। अब वीडियो नीक लाग हो तो बहिनी वीडियो का लाइक करा जाए।